झिनकू क अम्मा, तोहरे खवाई से हम होई गहन एकदम कंगाल। काहे, तू नाई खात हो, तू खाली सूंघत हो? झिनकू क अम्मा, तू बहुत मिटायू, अब ना मिटौतिउ तो बहुत बढ़िया रहा। हम तो एक काम कहित हन कि लड़कन का लड़कन के नानी हियाँ भेज द्यो और तू अपने अम्मा हियाँ चली जाओ। अच्छा, और तू? तू हमार चिंता ना करो, हम अपने ससुरारी चला जाब। तनी दूर हो तू, ऊपरे चढ़ा चला आवत हो, तोहरे मुँह से अजीब मेर खुशबू आवत है। अरे, अबहीं सुबहिये तो नीबिक दतुइन किहे रहन। अरे बड़के बप्पा, नीबिक दतुइन? तू आई गयो, तू आई गयो दांत फारे, अबहीं तू का जानो नीब के दतुइन करे के फायदा। तू आजकल नया तकनीक और सोशल मीडिया के जमाना इहे कुल देखे हो, और नीब के दतुइन के कौन फायदा है, तू का जानो बच्चा? अरे तो बड़के बप्पा, भड़कत काहे हो? तू बतिये ऐसे करत हो भड़के लायक, तू का जनबो? हमरन के जमाना में खान पान बड़ा शुद्ध रहा और आदमी के याददाश्त बहुते तेज रहा। हर आदमी के अपने सात पीढ़ी के नाम याद रखे पड़त रहा, अपनो और दूसरे के। अच्छा। हाँ, बिल्कुल सही कहो बनवारी भैया। और दूसरे के सात पीढ़ी के नाम ऐसे याद रहत रहा कि जैसे गाली गलौज दियत मा तो नाम भुलाए ना और नाम याद रहे। यही के नाते जौन है हमरन का नाम याद रहत रहा। वही तोहार सात पुश्त उल्टे और तू उनके। ई सार हम्मे दियक के बात बदलै लाग। शुद्ध हिंदी तो खाली केउ केउ बोल पावत रहा और अंग्रेजी, अंग्रेजी खाली पिए के बादे बोला जात रहा। वाह भाई। बिल्कुल सही कहो बनवारी भैया। हमरो लोग शादी बियाह में बहुत नागिन डांस किहा गा है। तोय कौन नागिन डांस किहे सारे? तोर तो यह पेशा है, तोर बाप दादा जौन है जिंदगी भर से यह काम करत चला आए हैं। और आज के दौर, हमरन के दौर, सोशल मीडिया के नया दौर कैसन है बप्पा? बहुते खराब, बहुते खतरनाक। फेसबुक पर 5000 फ्रेंड हैं। और घर में बोलचाल बंद है। हाँ कल्लू, बिल्कुल सही कहे। और हमरे जमाना में रेडियो के परमिशन लियत परत रहा और लुच्चई लफंगई 0% रहत रहा। और आजकल घरे बैठ के मोबाइलिए में करो। बिल्कुल सही कहे तोय। हमरे हिसाब से आजकल के दौर, आजकल के जमाना बहुते एडवांस है। हाँ हाँ, और का, यह सुखवा का लइ लो, गोबर सूंघ के भैंस के उमर बताई दे वाला आदमी है। यतना एडवांस जमाना आई गवा है। बनवारी भैया, वतने नाई, हम भूत भविष्य वर्तमानो बताए सकित हन सबके। हाँ हाँ, तो बतौतेउ नहीं, हमार कोनो वहाँ भर्ती लागत है? हम इंसान के देख के इहो बताई देत हन, कब इनके दिन दशा खराब होई और कब इनके कुटाई होई, कब ये कूटा जइहें, इहो कुल हम बताई देत है। सुखे काका, पहले आपन बताओ कि तू कब कूटा जाबो? इनके अपने दाई इनके फ्यूजिये उड़ जात है। ये देखें तो काव देखें, भूत भविष्य वर्तमान सब इनके कुल चौपटे है, तो ये काव देखें? हमार जो चौपट होई बनवारी भैया ना, तो एक दुई दिन मा सुझाए जाई, और जो तोहार कहूँ चौपट भय ना, तो 8 दिन हरदी और दूध पीबो, तब जाए सुझाई तोहार। इसीलिए हम बोल रहे हैं कि तुम्हारा आचरण सही नहीं है और तुम मर रहे हो एकदम कँवारे। बनवारी भैया, ढेर पिन ना मारो, शादी बियाह के तो हमहू लाइन लगाई देई, लेकिन काव बताई, थोड़ेक मजबूर हन। तुम्हें तो सरऊ भगवानो बनावत में चौंक गए होइहें कि क्या बना दिया मैंने। ई तो ना मनइये मा है और ना गदहे मा है। ऐसन है बनवारी भैया, बहुत ढेर ना बोलो। हम जानित हन कि जे घरे अपन गुस्सा नाय निकार पावत है, ते जाए के बहरवे दूसरे के ऊपर ऐसे गुस्सा निकारत है। अरे गजब, वाह रे सुखे भैया। आय, आय, काव कहते रे? ई कौन बात हुआ तुअर, आय? बोल। हे बनवारी भैया हे, हंसी मजाक कुल अपने जगही पे है। हम सीरियस मा कहित हन, कहूँ हमरो बिहवा कराए देते हो तो बड़ा आभारी रहित तोहार। हियाँ तक लूल, लंगड़, काना, खोदर, बहिर, सनकिहा, एक नाई बचा है, सबके बियाह होई गए, हमरे बियाह खाली बाकी है। कौनो जुगाड़ लगाए देते हो भैया। हमहीं खाली बचा हन, पूरे गांव मा एकलौता हमहीं बचा हन कि जेकर बियाह नाई भा है। सुखे, तोहरे ऊपर बहुत दया आवत है हम्मे, लेकिन हम का करी, बहुत मजबूर हन। एक मिला का जब तोहार फोटोइया देखाएन, तो ऊ ससुरा कहत है, "ई कवन फोटो देखावत हो भैया, जैसे बतासा मही की चूंटा।" पक्का ओकरे सारे के दिनौधी हुअत रहा, वका सारे का तुहें फोटोवा देखौही के नहीं रहा। लेकिन वका फोटोइया हम राती मा देखाए रहेन, तो दिनौधी से कौन लेना देना ओकर? तब ओकरे पक्का है रतौनी हुअत रहा। हमहू का उहे लागा, तब हम वका कहेन कि जाओ भैया अपने राही। एक मिला का और देखाए रहेन, तो वका देखाएन तो सोचेन कि कौनो मेर एकर बियाह लाग जात तो मजा आई जात। तब जानत हऊ का ऊ कहिस? ऊ बहुत तारीफ किहिस होई हमार। हाँ, हाँ, बहुत किहिस। जानत हऊ का ऊ कहिस? कहिस, "का यार, केकर फोटो देखाई दिहो सुबेरे सुबेरे, सारा दिन खराब होइ जाई हमार।" हम कहेन, "काहे भैया अइसन कहत हो, एतना हट्ठा कट्ठा, एतना सुन्नर आदमी, एतना चिक्कन, लंबा चौड़ा।" तब जानत हो का ऊ कहिस? कहत, "भैया तनी इनके चेहरवा तनी ध्यान से देखो, जैसे कि गोबरे छुअत। और तो और भैंस देख लिए तो तुराए के भाग जाए भैंस, 4 दिन अपने बछवा का दूध न पियावे।" पक्का है कौनो दुश्मन रहा होई हमार, हमरे प्रति बहुत ईर्ष्या रखत होई ऊ। हाँ, हाँ, तो हमहू का उहे लागा। तब हम तीसरे मनई का फोटो देखायन, तो हम दूसरे गांव में गएन। तब हम कहेन कि भैया, सब गांव के हमरे एक लड़के नाई बचा है, इहे हमरे सुखवा के खाली बियाह बचा है, और कौनो हिसाब से एकर बियाह होइ जात तो जिंदगी यहू के संवर जात बेचारे। तब जानत है काव कहिस? काव कहिस? पहली चीज ऊ ई बताइस कि एकरे में जरूर कौनो कमी है, जरूर कौनो ऐब है, तब्बे से ई जौन है पूछा नाई जात है। देखही में ई भुखमरी के ब्रांड एम्बेसडर लागत है। कहेन, "नाही भैया, ध्यान से देखो, हट्टा कट्ठा नौजवान है।" बहुत सही बात कहे रहो। तब ऊ काव कहिस, सुनबो? तो ऊ कहत है, "ई मरी कोल घतिन है, अगर एका 2 दिन खत्ती बुखार चढ़ जाए तो ई खटिया पैसी 4 दिन खत्ती उठ ना पाई।" और ओकर आखिरी बात, आखिरी बात तो अभी तक हमें ओकर नाई भुलात है। कवन बात बड़के बप्पा? ऊ कहिस ना कि हम फोटोइया पहले देखे रहन बनवारी भैया, तो हमें लाग कि कौनो चमगादड़ के फोटो हमें देखावत रहो। बनवारी भैया, भुलाओ ना ऊ दिन कि जब तू हमसे तमाकू मांग मांग खात रहो और बीड़ी हमसे मांग मांग पियत रहो। एक बात नाई जान्यो कि चोर के घर मा चोरी करब कौनो गुनाह नाई है, चोर के घर मा चोरी करब कौनो पाप नाई है। तो वैसे मंगता से अगर कुछ मांग के खाई लियो तो कौनो गुनाह नाई है, कौनो पाप नाई है। यह बेइज्जती के बदला जरूर लीहैं सुखे। सरऊ नहीं के, एक ठो पुरान टुटही साइकिल हेरत हो, वका लई नहीं पावत हो, और चले हैं एकर बदला लिए हमसे। यही भगवान का लागे सब, सब ही भगवान ही करत हैं, वो नहीं कीन करा है सब कुछ। और हमार वीडियो नाई वायरल हुअत है कौनो कि कुछ क्रेडिट बढ़ जाए। हे यार सुखवा तो ऐसे मुँहा उहा बनाई लेथे कुलिये, तो हमें बहुते दया लागे लागत है तोरे ऊपरा।